ढेर दिना सेठ से मिले होइ गए, खेती बारी में बझ गए, गए ना। आज चलत है, बड़ा पुरान संगी हैं। सेठौ घबरातै होइहीं, ढेर दिन मुलाकात भय बा ना। अब चलत है, आज पहले उनसे मुलाकात करब, दुख सुख होए, एकरे बाद जवन होए देखा जाए। फिर बाजार हाट करे बा, बाद में लिहा दिहा जाए। अरे जय राम सेठ। जय राम, जय राम भैया। और कहाँ रहे इतना दिन, 15 दिन कहाँ रहे? अरे सेठ, जनता ही है, खेती किसानी जवन हउए तनी बेर जोरान बाटे, धान ओन लागत रहा, उहे मनई तिनई लाग रहन, पर रहियन सरवा बहुत परेशान भए जाने। अब तबो जो है ना गोड़ान। अच्छा। कि तो तोहसे मिले द जियरा अफनात रहा, पनरहियन होइए, हम तू रोजे मिलत रहे। हाँ, हाँ। जनता ही है, शरीर दुई आत्मा एक्कइन बाटे। और का? हैं? लेकिन करबे का करी, है खेतिया में सरवा फंस गए। ओहे हमहू लखत रहे, तू सब आवत जात है, तू अउते ना है। अरे तड़फड़ात रहे हम तोहसे मिले भी देख, लेकिन करबे का करी, मजबूर रहे, मनई लाग रहे, छोड़ खड़ जाए, कामन होई पाए। विजय से कहवाइत रहे, कहे ना रहन का तुम? खबरिया तो पौते रहे यार, हम बतावत न है, खेतिया में परेशान रहे, छोड़ के हट जाए तो खेतिया मनइये को लापरवाही करते हैं। एही नाते मजबूरी में रहा के बड़ा हम तड़फड़ात रहे तोहसे मिले भी गया। और बतावा सेठ, लगन उगन कैसे बीती? ठीक रहा, सब अच्छा रहा। अच्छे से बीता ना, बिक्री बट्टा भाव कायदे से? हाँ, हाँ, ठीक है। ये समय धंधा डाउन होए? हाँ, ये समय डाउन। लेकिन तब आवत होई गाहकी छुटपुट? हाँ, छुटपुट ग्राहक आवत है ना, ये समय सब जोताई उताई में लगा है। हाँ, हाँ। हाँ। कहत रहे सेठ, जवन एक ठे वॉचमैनवा रखे रहे, हाँ। बाटे ने? हाँ। काम धाम ठीक करत है? हाँ, हाँ, सब ठीक। अच्छा, चला ठीक बा। ये देखा, बाजार हाट करे के बाटे। अच्छा। है ना, कुछ लड़किन के सामान वामान लेके बाटे। अच्छा, अच्छा। हम कहे पहले आपसे मिल ले, ओकरे बादे तब ले। ठीक, ठीक। तब जाई? चल। अच्छा, अच्छा, जा। का भाव बा सोना सेठ? भाव का करबा यार, बताओ का चाहे तो? एक ही चैन चाहत रहा यार। मिल जाए। 12 ग्राम का रेट रहे? 12, 82,000 पड़ी। 82,000 के? हाँ। वह हमार सदिये पड़ब, सोचत है पूरा गहनवा आपसे ले लेई हम। का का चाहे बतावा, नोट कराई दे। तब चली, चला हो सेठ। चला, चला भैया। चला भैया, चलिए, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। समनिया नहीं बढ़िया दी है। अरे ठीक, 18 कैरेट रहे। ठीक है, चल, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। क्या बताई, ड्यूटी करत करत साला करेजा पक गया। यह मन कहत है जवन है कि सेठ के देख होए पगार तो इनका जवन है गाड़े फाट गया है। यह मन कहत आज सेठे की रिपोर्ट दे। जवन गहना गुरिया बा है, बांध छान के यह मन कहत लेके चल दे। अब जिंदगी में ऐश करी, अब जवन है नौकरी जो है ठीक ना है। है, घर आना है, मौका बड़ा बढ़िया बे। और सेठ मार्केट कइ के आया है, माल पानी बटवाई के। और चलिए अब ये ऐसा मौका अब आए ना, अभी लागे काम कर ले। का हो, यहाँ कैसे ना आवत है? अरे कूलरवा बंद होई के बाटे, वही जवन है बंद करे बदे आवत रहे हैं। ठीक बा, बंद कर दो, बंद कर दो। गैस। सेठ गठरी बांधे हैं, गठरिये गायब कर दे, का करे है हम? मान सेठ गए। चलत है खेते में सुते सारे, कुल लगा को खेती तहस नहस कहीं आवत हैं। अभी खेतवा में सुतब सारे के। देखी सारे केतना चरत है, अबहीं सुतब, यह खेत रखाई। देखत नाय बंद खेतिया। आवा सरऊ लोग, अबहीं सुतब, देखी त कौनी की आवत है। अरे सरवा, मच्छर सरवा इतना उपद्रव करे हैं। कौन आवत, कैसन गठरी मोटरी बांध के, बड़ा घबरान बाटे। कौनो देखे ने। अरे कौन है रे? रुक, रुक, रुक। अरे रुक, रुक, रुक। अरे का भैया? रुक, रुक। अरे का भैया? रुक, रुक। का बात है? ई कहाँ? अरे भैया, दिमाग खराब है सेठ के, एकदम जान से मार के अब माल लेके चल देहे है पूरा। का सेठवा के मारने आते हैं? आज मारने आए सेठ के। और भाई देखा, हल्ला जिन करा भाई, मोर भाई, और तोहू कहे मैं हिस्सा देब, आधा हिस्सा देब। एकदम पगला ही है का तैं? हमार एक दोस्त रहा उ सेठवा। अरे छोड़ता दोस्त और मोस्त। ओका जान से मार न्या कुल गहना गुरिया लूट लिया है, ई हमरे बस का नाहीं बे। अरे राजू, आधा देब तोहे जिंदगी भर आधा अपनी हराम के आँखी में जाए। अब हम हल्ला करत है, तोहे पकड़वाई थे। मनबा न तो। तोहे पकड़वाई, पुलिस हवाले करब। अरे नाहीं भैया, ऐसे जिन करा, ये हमें से आधा से ज्यादा बल्कि तू ले लिया। हमें चोरी धन न चाहे। हाँ। हम हल्ला करब, तोहे पकड़वाई। हल्ला करबे? एकदम करब हल्ला। दौड़ा हो गाँव वाले, है चोर, है चोर, है चोर, है चोर, अरे भैया, हम ना है चोर, है चोर, है चोर, है चोर, है चोर, है चोर, है। ए, सुना, सुना, सुना। ये देखा, चोरवा ई हउवे, जाने? ई चोर हउ ई। सुना, सुना। पहले बोला, का बोला सर? इहे चोरवा हउवे, हमरे सेठ के मार के गहनवा कुल लूट लेके आवत बा। वो तो वॉचमैन है, वो कैसे चोरी करे? हाँ दादा, जानत है ना? नौकरी करत है। हम उनका नौकरी करी थे। सेठ के नौकरी करत, तू जानत है। अरे अब हमार बतिया माना, हम ना चोर है, चोर ई है। कैसे माना जाए? चोर ये है ना दादा। देखा, चोर तो वही है। अरे का भैया, हम चोर ना है, चोर ही है हुआ है। एक मिनट। चोर ये है दादा, ले चलो पहले पुलिस के हवाले करा का। वॉचमैन है सेठ के, ये चोरी कहीं ऐसे जो रखवाला है। और का? चोरी तू के है, तो हम पुलिस के हवाले करिए, चला। हाँ, चला, ले चला। चला, चला, लेके नहीं। पथरियो ले चला। मैंने थाने में डायरेक्ट, हाँ? का हो, कहत रहे ना? हाँ। ना माने, कहत रहे आधा ले ले, मजा कर पे। अब चला भोगा। दिमाग बहुत टेंशन में लग रहा है मेरा, क्या करूं मैं, समझ में नहीं आ रहा है मेरे कुछ। वो जो सेठ का चोरी वाला मैटर था, उसमें किसान बेचारा बेबस है, वो फंस गया है और मुझे तो ऐसा लग रहा है कि वो बेगुनाह है। रुको, अच्छा पेशकार को बुलाती हूँ, अभी समझती हूँ, कुछ ना कुछ सलाह हम दोनों मिलकर के कोई मतलब निष्कर्ष निकालते हैं। पेशकार, कहाँ हो? इधर आओ जरा तो। हाँ मैडम, बताओ का बुलाए हैं? हाँ, मैं तुमको इसलिए बुलवाई यहाँ पर कि जो सेठ के चोरी वाला मैटर है, हाँ, हाँ, हाँ। उसमें जो बेचारा वो किसान है, वो बेगुनाह लग रहा है मुझको, उसको फंसाया गया है। अरे मैडम जी, हाँ, हाँ, ये तो बात सही कहा था ना, बहुत बुरे तरीके से फंसी है, वो किसान बहुत सीधा मनई है। हाँ, हाँ। हम ओकरे बात व्यवहार से समझ ले, आदमी सीधा है, जो नेकवा बा है, हाँ। बहुत लफंगा आदमी है, कुछ आप करें, अब हम का कर सकते हैं? वही हम सोच रहे हैं कि दिमाग में मेरे एक आइडिया आया है। बताओ। अगर आप तैयार होते हो तो उसको बेगुनाह हम साबित कर लेंगे। अरे मैडम, चौबीसों घंटा आप ड्यूटी भी नहीं, हम बाटी, बताओ का करे के बा हमें, हम करे में तैयार है। तो तुम एक काम करो। हाँ, बताओ। एक मरने का नाटक करोगे। अच्छा। और उसी में हम उसको मतलब समझ लेंगे, बाद में तुमको बताएंगे। चल, ठीक है। क्या करना है उसको बाद में बताएंगे। मरे का एक्टिंग हम हाँ, एक्टिंग करो तुम। हाँ, ठीक है। जैसा नमस्कार। जैसा नमस्कार। नमस्कार, नमस्कार। सर, आज जौन है हमरे मुकदमा में फैसला रहा है, का भय मुकदमा में? फैसला जो किसान के खिलाफ लिखना था, हाँ, हाँ। मैं लिख चुकी हूँ। अच्छा। और इसके पहले तुमको एक काम करना होगा मेरा। क्या काम करना है? ये चौतरे पे एक लाश है, तुम दोनों आदमी जाओगे। अच्छा। और उसको फेंक के आओ और मैं तुरंत फैसला सुनाती हूँ। ठीक बा साहेब, खाली हम सब दुइ जन जावे, कबर के जाए? नहीं, नहीं, तुम ही दोनों को जाना है। दोनों को जाना है। तीसरा कोई नहीं जाएगा। अच्छा साहब, ठीक है। फेंक के आओ, मैं फैसला तुरंत सुनाती हूँ। ठीक है साहब, जाओ। हाँ। ठीक है साहब, जाते हैं। जाइए, जाइए। अरे यार, दुइये मिले है, जाए कैसे ही? चला अब जवन है ना मानत लब होगा, और का करबा? लोग देखी थे। No, no, no. काम कर, नीचे को, खड़ा, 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 पहले खड़ा कराओ। ते गोड़ उठाए पट्ठे। ले चला। मजा आवत है। बड़ा गढ़ुर सरवा यार। ले भोगा का करबे, आधा देत रहे हैं, माल मारे हम, सेठवा के मारे हम, तोहे कहे भाई आधा ले ले, माने नाई। ले, ले भोगा। माल मारे हम, अब जवन है ले, चला जिंदगी भर जेल, चक्की जेल के पीसा। देखा, जवन होए देखा जाए, हम तो भगवान के ऊपर बाटी, न हम मारे है, न लूटे है। ला भोगा, का करबे? कैसन हिलत रे? उतार, अरे, उतार, उतार, अरे यार, उतार। हाँ, हाँ। अरे यार, सुन, जी गया था यार। अरे, ये तो पेशकार साहब हैं। ए भैया, अरे साहब, तू तो मर गया है ना? नहीं यार, हमें चक्कर आ गया कि एक आध रहा हम मर गए। अरे जज साहब कहेन कि चबूतरा पे लाश बाटे है। अरे जज साहब हमसे उबियाई गए, चला आवा तो जज साहब से हम पूछी था। हाँ? आवा जा। ऐसन बात? वाह, वाह। कुछ समझ में नहीं आ रहा है। अभी गए हैं दोनों, लाश फेंक के आए नहीं, पता सच्चे न फेंक दें गंगा में। मेरे तो समझ में नहीं आ रहा है। देखो कब तक आते हैं। आओ, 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 आओ। चलो आइए, आओ जी। मैडम जी। हाँ, आ गए। आइए। ऐसे ना मैडम जी ने। हाँ, बोलिए। किसान जौन है, किसान जो है, वो एकदम बेगुनाह है। अच्छा, अच्छा। ठीक बा? उनकर कौनो गलती नहीं बा। ऐसा? हाँ, ये नहीं मर्डर किहे हैं और चोरी भी नहीं करे हैं। अच्छा। इन्हें आधा देत रहेन, ये लेहन ना, एकरे नाते ये हल्ला कइ के इनका फंसा दिए। अच्छा। रस्ते में कुल बात हम सुना है। अच्छा। हाँ, किसान एकदम बेगुनाह हो, पूरी गलती नहीं करो। अच्छा, अच्छा। यही है ना बेगुनाह, गुनाहगार। अब तो सबूत भी मिल गया। हाँ, हाँ, सबूत मिल गया। ऐसा है, हाँ। किसान को बाइज्जत बरी किया जाता है। अच्छा, अच्छा। और इसको फांसी की सजा सुनाते हैं। ले जाओ इसको, पुलिस के हवाले करो, फांसी होगी। ठीक, ठीक। ये साहब, हम बरी होइए। हाँ, बरी हो गए। धन्यवाद साहब, जाइए। धन्यवाद।